ऐसे साफ कर लेबू आपन, हमरा काम बन जाए, लेकिन आई देख। ना जानी कवन कूचा है, टूट जात बा। आई देख, भगवती तो मार भदरिया फेंक देतन, झड़ुइया मार तोड़ डारता है। ए, तो हटबू अगवा से। आगे आगे यार खड़ी होते, न जानी का हवन का। अब हमार का तू तोरे मुँह झाड़ू मार दे, सौंदर्य नहीं रस निक लागे लग तू। और मालकिन ठीक बाटू? हाँ, ठीक बाटई। महीने में एक दाईं तू देखान हा, सफाई करनी नाहीं लागत है, तू सफाई करने वाला है। अरे ता यही है तो उसे आई गन्हौरों नाहीं क्या? आई हऊ है। देखा था अगवारे पछवारे पूरा हमार गन्हात बाटे, घास फूसो जाम बाटे, ओका नाहीं साफ करेगी। तो अगवार पछवारे तो जिम्मेदारी लेहे बाटी हम। हम सार्वजनिक स्थान साफ करब, सड़क रोड साफ करब, नाली साफ करब, नलका साफ करब, तो आज चलो हम घर के जिम्मेदारी लेहे बाटी, साफ करब हो। गन्हात बाटे, साफ नाहीं कीने हा। हाँ, होइ जाए साफ, चिल्ला जिन, ठीक बा, मनई बुलाए देबे, कह दई है। भाई एकदम डीएम जैसे। डीएम भा नाही, वैसे गंधर्व नहीं घूमी, आई सफाई कर्मी पाई जना, बताओ तो चली, हम हमेशा गंधर्व नहीं घूमत रही। बीए बीएससी कईने ही, नौकरी ना पाए है, तो ये नौकरी पाई गए हैं। तो बीए बीएससी के तू सफाई कर्मी करबू, कक्षा 8 पास वाले करत हैं सफाई कर्मी। अच्छा, ज्यादा बकवास जिन करा। बकवास जिन करा, यही। चला अगवार पछवार पूरा साफ करा। हम अगवार पछवार ना साफ करब, ठीक बा? बकवास जिन ना धमकाए, चली देख ले। यही हुआ कहते हैं अगवार पछवार, अपन साफ कर लियो करा। घर दुआरे नौकरी थोड़ी न पाए बाटी हमसे। स्कूल उस्कूल होई, सड़क वड़क होई, साफ करवाई हमसे। आए, केथा बदे नौकरी पाया है, साफ करे वाला पाया है ना, तुम्हार घर दुआर ना साफ करबा, केथा बदे देखे बदे आया है? यही है, देखे खातिर ओकर जांच होत है, ठीक बा? अधिकारी यही का बताउब हम। हमार अगवार पछवार जौन बाटे, दूब ऊब जाम बाटे, ओका साफ करवा दी। हमरे बहिनी कहाँ से शादी बाटे, चटनात बात यही देखी त का कही, हमार बेइज्जती होए। तो बेइज्जती होए त हम का करी? हम जिम्मेदारी ना लिहे बाटी, ठीक बा? ज्यादा बोलबू टबर टबर, हम अपन ट्रांसफर कराई दूसरे काम कराई लेबे, ठीक बा? रोबा जी, हाँ। हमार नलका गन्हात बाटे, ओका का नलका गन्हात बा। मरवा दिया, उ फिनाइल बाटे, ओका डरवा दी। हाँ, होइ जाए। आई हो, ज्यादा बोला जिन, ठीक बा? ज्यादा चपड़ चपड़ बोलबा ना, हमार पहुँच ना डीएम, एसडीएम और लखनऊ तक बाटे पहुँच। और तोहार ना नौकरी खाए ले जाबे। नौकरी जना खाना है, खाए लेबो। रस्तिन भाई यहू है, आ यहू है। नौकरी यहाँ है, इसे तोहरे कहे से ना खाए ले जाबू नौकरी। खाए के मतलब ही है कि तोकर नौकरी जड़ से निकलवाई दी। नौकरी से निकाल देबू, तोहरे बस के बात बाटे, पैसे देख भाई है, 10 लाख रुपये जमा के ही। पैसा देख भले भा बाटे ना, लेकिन पहुँच बाटे लखनऊ तक तोहर, ई निचवा यहाँ तू। हाँ। निचवा से ट्रांसफर तोहर करवाई दी। चला ठीक बाटे, हो जाए काम। बोलता हूँ टबर टबर बड़ा। आई जा हो। फटाफट काम करवावा। हाँ ठीक बा, करवाई देबे। लागत बाटे सही कहत रही क्या, एकर पहुँच बाटे डीएम, एसडीएम तक, लखनऊ तक। लगाए के बोलवाए दे उनका, आज कमो कई देते हैं, ठीक रहा। अब है ना है तो झूठे बवाल हो जाए, नौकरी चला जाए, बड़ा दिक्कत ही रहे। हेलो, हाँ, हाँ, बाबूलाल, कहाँ बाटा? अरे यार, आउता ही एक जनिक बा है, बड़की चपर चपर बोलत ही, जानता है। आउता ही नलको उलको साफ कइ दे, उसे टेम्परेरी करा, फगुए खेले आवा बस। हाँ, आवा कइ दे यार, हड़कावत बाटे, जानता है, नौकरी के सवाल बाटे, आवा कइ दे, ज्यादा ओका बघारा जिन, ठीक बा? आवा देखाई देता ही। हाँ, हाँ, ठीक बा, आवा, हम बाटी ही, आवा, आवा जल्दी। जय राम साहब। जय राम, जय राम। कमवा कहाँ बाटे बतावा, चली कह दी। अरे बा, वहीं एक कंकाइन बा, घर जाना। हाँ। जाए कह दिए, थोड़े थाड़ की है। हाँ। और ज्यादा जवान लड़ाए जिन उसी। हाँ, जवान बन पड़े की है। और तू जल्दी कही के आवा, हम जवान है पैसे तो पंचायत भवन में मिल दे देबे। ठीक बाटे? पैसे हमका नगदे चाही। हाँ, 300 दे देबे यार, नगदे दे देबे तोहका। अब की तब की, ओ दिन वाला बकिया आया है। तो बकिया है, पैसा आवे दे, अबे बेल हमार उठा ना आए बाटे है, जानता है सैलरी। सैलरी जहाँ है तोहका कुल मिल जाए, लेकिन ये वाला पैसा तोहका हम दे देब तुरंते। चलो ठीक बा। हाँ, पंचायत भवन पे मिले हमसे वहाँ। कौन पुरनके पे, नयके पे? नयके पे आया, पुरनके पे का करे जाबा? अधिकारी वहाँ बैठे लाग हैं। चलो ठीक बा, जाते तब हम, हाँ, जाए कह दी। साफ करा, हाँ। हाँ, ठीक बा। हाँ। लेकिन होली नचकात बाटे, होलियो के हमका दे दिया कुछ अबकी खर्चे। चला दे देब यार, आई जाए तो। बकवास ना तो कर। बेरोजगारी के इतनी समस्या बा, का बताई, बतावा, 300 रुपये में पूरा दिन भर खटा, समझे ना यो सरकार का करे हम ऐसे के। मलकिन, ए मलकिन। का हुआ है? अरे कहा तई काव काव साफ करवावे के बा तोहार? अगवा, पिछवार, नलका ओलका पूरा साफ करवावे के बा। का बताई, बड़ी समस्या बाटी, इतना काम बतावत हूँ। साहेब कहें थोड़े काम बा, जा रहा कहीं चलाऊ वाला पद है। तो साहेब आवत हन हमार घर देखइ, का साफ करे, का नाई। हमरे घरे 52 ठे काम बाटे, देखा, अगवार पिछवार पूरा साफ करे के बा। का बताई, इतनी समस्या साला, का बताई। अब इनका नलका साफ करा, अगवार पछवार कुल साफ करे, चला देखावा का, का करे के बा। ए बाटे, या देखा घास फूस कुल हम कहा था, जैसे उठावा तो वैसे उठाए, बिन कुल साफ होइ जाए, हमरो काम बन जाए। केथा बदे सफाई करनी वाला है तू? अरे, तो हम सफाई कर्मी के मजदूर रही। चला, यही सब करे के बा। तू है तो और कमवा ये ना साफ कर, हाँ, साफ करा। शांत रह, करत ही। बकायदे रह, साफ करा। साफ करता ही मालकिन, शांत रहा। हाँ, हमार जल्दी जल्दी काम होइ के चाहिए। हे, का हो, माठा साठा पी के फेंके हो? तो हमार बदल के फोरा जिन, फेंका जिन। हैं? एमे पानी गरमाए के नहाई थे। माठा पी ले ही, तहीं फेंक दे ही। चला, ई बढ़िया से होइ गया, और बड़ा अच्छे देखा यार, बाहर देख ले। कमर निहुरत ना आई है। अरे देखा, पहले साफ भा कि नाई। अरे अबई हवा बा, पिछवा, पिछवा देखा घसी गे बा, औ दे देखा। 300 रुपये फ्री में ना आई आवत। चला, ये कुल होइ गया, और कतौ बा? झाड़ुइया के मारे? तोहरे दुआरे हम झाड़ुइयो मारे, झाड़ुइयो लेके अबू कहाँ बा? खर्चोल के जाता। हाँ बाबा, झाड़ू हम ना ले आओ, जा ले आओ, साफ करा। सोचे रहे आउब, ऐसे साफ कर लेबू अपन, हमरो काम बन जाए, लेकिन लगता है आई देख। ना जानी कौन कूचा है, टूट जात बा। आई देख, भगवती लुटो मार भदरिया फेंक देतन, झड़ुइया मार तोड़ डारता है। ए, तो हटबू अगवा से। आगे, आगे, आगे खड़ी होते, ना जानी का हवन का। अब हमार का तू तोरे मुँह झाड़ू ये मार दे, सौंदर्य नहीं रस निक लागे लग तू। अरे, कमाई बोला, भगवती लुटो मार सड़ियो गंदा। हाँ, हटा, आगे से हटा। हाँ, पूरा साफ करा, साफ करा। जहाँ कभू न पड़ा रहे झाड़ू, मुँह मरवाई हूँ। चला, ई होइ गया, ई होइ गया, और कवन? एक तो नलका के लगे हम पूरा साफ कर दिया। अब बताओ कहाँ बा साफ करे के? आओ देखा त ना चकरोट, वहीं के घास पूरा साफ करे। चला हम देखावत ही। चला। चला अब। हाँ, चला। हाँ, देखावा, देखावा, कहाँ बा? या ई कुल, एक ई कुल के साफ करे, ई कुल, ई कुल साफ करे के। अरे त हम कहत ही, सरकार कोथा में नियम है कि पक्की रोडे के आरी आरी साफ कइ जात है, तोरी के नहीं कच्ची रोड बनाए साफ करवाई जात है। लेकिन हम साफ करवाऊ। ई कतौ के नियम है क्या? नहीं, नियम तो हवे की, लेकिन एका साफ करा, सफाई करनी है ने। हमारे के चट्ठनात बात अही, देखी त का कही, एका लेकिन साफ करा तू। जनम का ठेका देहु का? भियन बदनामी होए हमार। अरे बदनामी तोहार, हमार थोड़ी होए। अरे लेकिन साफ कर दे रच के ना, थोड़ा चला ठीक बा, कहा था थोड़ा हम अपने हिसाब समझ लेते ही, साफ कर देबे। हाँ, हाँ। और बाकी ई नियम ना होए कि मतलब कच्ची सड़क पे साफ कराए। अरे लेकिन बाटे तो साफ कर दे। चला ठीक बा। चला कहाँ तक साफ कर बताओ, तोरे दुआर तक सामान तक कर देई? हाँ, जहाँ बाटे हमार दुआर। हाँ, रच के बगल में ना भाई, तब ना आगे न साफ करे लागब। आगे, आगे तू जा, तू हट, तू ना। अरे दिखावत ही ने। हाँ, साफ कर दे, साफ कर दे। हाँ, ता हम कहा थे आगे वही तो कर आगे, यहाँ वार ना हो सकतो। तुम्हारा सड़िया गर्दा आए। गर्दा है, गंदा है। देख लेन का जवान मेहरारू हन भगवान, आजकल के रच्चो गर्दा से डेरात हिन। कैसे तू जियत हो, हम ना समझत हई। भाई, यही एकदम महारानी विक्टोरिया। चला, साफ होइ गया, कम करे, 50 रुपये दे तो। हम का करे 50 रुपये दे? सरकार तो ओकर से खुदे देत बाटे पैसे, तो हम काहे के देई? देखा मलकिन, ई सरकार के लगे से कौनो नियम न होई। हम अगर तोहार प्रेम से काम करे ही, तो 50 रुपये तोहार फर्ज बनत है, दे। तो के कहे तोका 50 रुपये देई के? साहब जो हमें कहे ना। रुको भगवत लुटो, उनसे हम बताई थे, उनका हम कहे ना आए रहे, तू अपन देखा, तू अपन उनसे समझ लेहु, हमका 50 रुपये दे, नहीं बताओ बिहान उहान आई तब दे देहु। हम देबो ना, नहीं अपने साहब से मांग लिए। चला ठीक बा, हम साहब से बतिया तब बिगड़ी तो उनका। जा मांग लीजिए। हाँ, रुको, रुको। का है साहब? ग्राम पंचायत का भाई? पादगंज। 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 हगनू, हगनू ही सफाई कर्मी हैं, उनका जाना था? साहब, मैं नहीं। अच्छा, साफ के गाँव लौटा का वहीं के? हाँ, ड्यूटी पर से आवत है वहीं के, जाते खाना ना खा। सब काम साम सही चल रहा है, सब एकदम क्लियर? एकदम साहब, देखा है पूरा भाई, कई के उतर ही, पूरा पसीना तर से एकदम उतर ही। कितना दिन भा तोका ये काम करत? हमका यहाँ हो गया 8 साल। एकरे पहले कतौ और करा कि यहीं शुरू से लगा है? ना है, एकरे पहले हमार दूर ड्यूटी लग रहा है। अच्छा, भैया आए तोहार? हाँ, अबे ट्रांसफर करवा लेने इसके। कहो साहब, का पूछत हैं इनसे? ग्राम पंचायत के नाम का है? पादगंज। और जौन है सफाई कर्मी है हगनू, हाँ। रोज आवत हन कि नाहीं साफ सफाई कराई? अरे का बताई साहेब, आवत हन एकाक महीने में आइ जइहीं, आइ जइहीं, नाहीं तो अउबे नाहीं करते हैं। उहउ परफ्यूम सेंट मार के स्टाइल से उहउ आवत हन कलेक्टर बन के। कहो, का सुनते हैं हम? हाँ, रोज ना होता, अब तो कहे पूरा काम कहे साहब, एकदम काम कइके आवत ही। हाँ? और लड़त हैं, आइ के रोबात हैं। हमार घर दुआर वैसे गन्हात रहत है, अगवार पछवार साफ नाहीं करते हैं। नौकरिये तोहार ना खाए रह जाब, और ले चल ना हवालात में बंद करा देब, ठीक है? फर्जीवाड़ा करबा। इनका काहे कहत है साहेब, ये ना हो दूसर के हुआ है। मतलब ये ना हो सफाई कर्मी? हाँ। तब ये का हुआ है ना? ये तो मतलब गाँव का है ना। गाँव का हुआ है ना? ये दिहाड़ी मजदूर वाले हैं, इनसे काहे के बिगड़त हा? अरे इनके जे है ना, दुनों जने के हम अब हवालात में डलवा देब, ठीक है, जेल में। अरे साहब, जाए दे हमका, गरीब मनई यही, कैसो रोजी रोटी जियावत ही अपन कमाई के, वो हमका रखे रहन, का बताई। कहाँ बुलावा उनका फोन लगाइ के, जल्दी बुलावा। ठीक है साहब, बुलाओ। हेलो, हगनू, अरे यार जल्दी चला आवा, साहेब आइ गए हैं, पूरा चेकिंग होत बाटई। हाँ जल्दी आवा, वहीं जहाँ मालकिन लगा भेजे रहा है। हाँ ठीक, जल्दी आवा, 5 मिनट में। और साहब नमस्कार। साहब आ गए हैं। अरे तो का खड़ा करा है, बैठा ही नहीं पाए, पानी उनी पियाओ के। चला साहब, काहे खड़ा है? कहाँ घूमत है? तोहार नौकरी के तोहरे बदले के और करत बा? अरे साहब चला पहले पानी उनी पिए तो उतरा गाड़ी से। साहब हम जाई? हाँ, तू जा, तू जा। अरे उसका बयान लेना है अभी, पूरा क्लियर करना है। अरे जाओ, हम बाटी ही जा। ठीक है साहब, जाते हैं। चलो उतर। का करे, का भगा दिए? अरे जाए, वो काम धाम करही, घरे के भैंस गोरू करही, चलावा, पानी उनी पीबा, तू खड़ा है। अरे तू हमको पूरा लिखा जाए, कब तक कैसे कैसे करत बा। तू कितना दिन, हम बताओ तही नहीं, तू कितना दिन से लापता है, पूरा लिखा जाए हमन। अरे साहब चला पहले पानी पिए, बताओ तही। ठीक है। आवा। पानी ना पिए हम। हाँ? अरे चला कुर्सी लगाए बैठे हैं, गाड़ी अब खड़े खड़े थोड़ी कौनो बात होत है। आओ चला, आवा साहब, तो हम गाड़ी खड़ा है। अरे कुर्सी उर्सी मत बैठावा हमका, अपन हमें काम करे, ठीक है? हम जांच में आई है, अपन जांच करके हम लेके जाब। अरे हम हमका बताओ बहिनी, साहब को बैठ हमका पूरा बयान लिखे का है, ग्रामीण के जितना ग्रामीण है ना, सबके बयान लिखे, अब कैसे कैसे तुसे कै दिन आवत है, कै दिन नहीं आवत है। बैठे साहब। सर लापता है, का उसे सरकार सिर्फ पैसा चूसत आ गया बस। अरे साहब बैठे का चौराहागिरी करबा, दुकान बैठे जाबा, पूरा तोहर से पता पाए हम। तुसे रोज वहीं चौराहा बैठबा, सुबह शाम तोहर से वहीं जलसा होत है। बैठे साहब, बतावत ही हम। बैठे साहब। ग्राम पंचायत। हाँ। पादपुर। हाँ, पादगंज है साहब। हाँ, पादगंज, पादगंज। हाँ। और हगनू? हाँ, हगनू। तू लापता है, ड्यूटी नहीं करता है, का हो जाता है? और दूसर 2-2 महीने, मतलब, यही ना, 1 महीने ना, साल भर में 1-2 महीने देखाई, बस। साहब, काम कुल भवा बाटे, जौन बोलते हैं, देखता नहीं, देख ले, नलका उलका साफ कराए बाटे, ये दुआर उआर कुल साफ ग्रामीण जौन कहीं वही मान जा, तोहर बात हम थोड़ी मानब, तू तो कहबे करबा। अच्छा, भवा नहीं तोहर काम? का भवा बाटे, यादव तो ये कह के गए बाटे ना। तो गा हन काम भा नहीं भा, आई हो। साहब कुल काम भा जाना। जाना। अब तोहर नाम हम ऊपर भेज देते, अब जांच और बड़ी जांच बैठे, ठीक है? साहब का मगजमारी करत बाटा, हला ले ले, कुछ ले दे, काम कर ले जाना। घूस देते हैं? अरे घूस ना देते साहब, वही मतलब मगजमारी जिन फाना। आजकल मीडिया, सोशल मीडिया के जमाना है, केहू वायरल कर देना, तू लग जावा, हम लग जाब, ठीक है? अरे केहू बा नाई साहब। चल जावा, सड़ जावा, डाल देब जेल में। हम कहते केहू बा नाई तो हूँ कौन दिक्कत बाटे तो? बा नाई, रुका, तोहरे नाम सब हम चार्जशीट बनवत ही, और ले चलिस ना तो का हम डाल देब कारागार में, सड़ जाबा। अरे साहब, ऐसन जिन कर, हमरे लड़किया बच्चा बाटे ना, साहब जानता है। हाँ। हम ना होई सफाई कर्मी। तब क्या है? हमार भैया है ना, वो गहन ससुरारी जाना, उनके सढ़ुआनी से अपने रंग खेले गया बाटे ना, उनके संती हम आज आई बाटे है। इतना बड़ा लोचा, तोहार भैया मेन सफाई कर्मी है ना, वो तोहका कहे हैं देखे खातिर। हाँ। कार्यभार, ओकरे बाद तू भल भैया का कुछ अथी लगाए दिया, उठा के मजदूर लगाए दिया। अरे साहब, अब हम इतना टेंट वेंट वाला आदमी, हम चलब सफाई करब? हम उनहु मनई लगाए काम करावत हैं। हमका लागत बा तोरे भाइयों न ओरिजिनल होए हैं, उनके ऊपर के और होए। नहीं, वो नहीं हैं साहब। हाँ। आहन वो नहीं, उनहु मनई। तोहर तक यार बाहर जौन करता के दिन से चलत भी? ये तो जब से नौकरी लगब तब से चलत बाटे ही। मतलब का किया था, अगर ना रही, मतलब तोरे भैया के तुम जात रही हैं ससुरारी ससुरारी, तो हमसे देख लेत कार्य। मतलब तब तू करत है। अब मनई लगाए के उनहु करत रहेन है। हाँ। उनका बुलाएन है, कहेन उन्हन नंबर हमें देहेन, कहेन उनका बुलाए लिया। अच्छा। हाँ, तो उनका बुलाए के हम अपन कराए दे काम, का करे के बाटे है। अब चला ठीक है, अच्छा जौन देत रहे, लाओ दा। दे? हाँ, दा, धीरे से दा। अब तू देखे नहीं पाओ, जानते हैं, सोशल मीडिया जमाना है, छोड़ देते ही। हाँ, ला, ला, ला। ला। ठीक है। ला, धाई ले साहब, साहब, चला अब ठीक बा ना, तब काम होइ जाए, कामो कराए दिया जा, जानता है। छोड़ देते, लेकिन आज के बाद ऐसा ना हो चाहिए, ठीक है? हाँ, ऐसा ना हो साहब। हाँ, ऐसा ना हो चाहिए। तोहार से जौनी चलत बना काला कांडी, बहुत देख रहे। साहब, रिपोर्ट जिन लगाए, एका काट पीट दे। काट देता ही है तोहार। हाँ। अभी आगे ना जाए, लेकिन ना अब सावध के रहा। हाँ, ठीक है साहब। अपने भाई के समझाए दिहे। हाँ। ठीक है? ठीक। साहब के सांसत है। आज ना, हाँ, हम आऊ दूसरे के आई है चेकिंग में। तू असली साहब ना हो का? नहीं, हमरे मामा हैं। मामा हमरे कौनो काम से ना गहन लखनऊ, तो हमका कहन कि आज देखत रहे। हाँ। तो इम का उधर जांच भेज देन साहेब।